बगिया में छाई बहार हो, अमवा के महीना, अमवा के महीना, अमवा के महीना। बगिया में आई बहार हो, अमवा के महीना। अमवा के महीना, गरमी के महीना, अमवा के महीना, गरमी के महीना। बरसई रिमझिम बदरिया, सावन के महीना। बरसई रिमझिम बदरिया, सावन के महीनवा। निमिया महुआ लगे हैं हरे राने, निमिया महुआ लगे हैं हरे राने, अमवा जमुनिया लगे हैं गदराने, अमवा जमुनिया लगे हैं गदराने। बगिया में छैया अपार हो, आइल सावन के महीनवा। बगिया में छैया अपार हो, आइल सावन के महीनवा। बगिया में छाई बहार हो, अमवा के महीना। बगिया में आई बहार हो, अमवा के महीना। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, देखती है बहिनी, बड़की जिज्जी सुनती नाय ना। का अगुआरे पिछुआरे आरी बगल कुल हेर लेहन बहिनी, कहूँ मिली नाय। खेतवा गए रहन बहिनी, खेतवा हुआँ नाय मिली है मोटकनौ। आ देखत यहाँ गोहराए सुनती नाय ना ये। हियाँ आमे के तरे आए के बैठी हैं। अरे बड़की जिज्जी, न जानी का सोचती हैं मोटका जिज्जी, कब से गोहरावत ही बहिनी इतने जोर जोर, तौने पे इनके आवाज वहीं काने परी नाय। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अब हमरे गुस्सा लागती है बहिन के, जौन लगो से गोहराए इनके मोटकनौ भैंसियों के आवाज नाय परती है। अरे बड़की जिज्जी, कौने सोच में डूबी है, हैं? कब से गोहरावत ही सुनती नाय ना। हरी मोरी मैया, ई कवन आए हमार बरवा उचाल लेती है, हम जानबे न भैन दादा। ललकनौ भतार काटो, का करे हमार बरवा उचारी हो? बस नाय गोहराए पाई हो, ताय मुँह बरी के रहा है, गोहरावे के ताई। जौन पकड़ के बरवा खींच लिहू हमार। अरे या मोरी मैया, देखत यह बहिनी, इनके मोटकनौ भैंसियों के। अब पचासन आवाज लगाएन, तोरे काने ना आवाज पड़ती है, तो हमार कौन गलती है? तो गोहरावत गोहरावत हमार मुँह पिराए ला, तो का करी? अब कब गोहराए हो ललकनौ भतार काटो हमका, हम सुनेन नाय। बरवा उचारब आसान परा इनका ललकनौ का। मुँह बरी के रहा गोहरावे के ताई, तौने बतावत यहाँ पचासन आखर गोहराएन है। अब बड़की जिज्जी जबान संभाल के बात करा, बताई देत ही तुमका हम। बहुत बोले लिहू, बहुत अपजस दे दिहू। बहुत बर्दाश्त कैले हन हम। कब से अपजस दिया चली जाती है हमरे ऊपर, आपन गलती ना देखबू, जौन सुनियो नाय। तोरे कनवा में जौन ठेठी दीन रही सुनान नाय, पचासन आखर गोहराएन, और ना विश्वास हुए तोहरे। का वहीं बहिनी दीदी हरे बैठी हैं, पूछ लिया सबसे कि गोहराएन की नाय। जरे जाए बहिनी, इतना इतना ललकी गोहराए, हम सुनबो न भैन। उल्टा ओसे लड़ती वही हम फालतू के। बताओ, गोहराए है ललकी, तबे तो कहती है बहिनी हमसे पूछ लिया। नहीं तो एहमिया ललकी कहत ना, झूठ बोले रहत है तो। तना हम जनबे करी थी ललकी का। जरी जाए हमरे कनवा बहिर भा बाटे, जवन सुन नाय पाएन ललकी इतना गोहराइस बहिनी। बरवा उचारिस तब जानेन, सही नाय सुनेन बहिनी हम एक्को बतिया के। अरे ललका बहिनी, जौन गोहराऊ एक्को बतिया हम सुन नाय पाएन, राम दे कहत ही। जरे जाए हमार कनवा बहिर भा बाय ललका बहिनी लागत है। जौन इतनी गुस्सा भया है ललका बहिनी, एक गुस्सा उस्सा छोड़ा। अब का करी, नाय सुन पाएन तो हमार कनवा जरी जाए बहिर भा बाटे, का बताई। अब एक विश्वास परा तोहरे बड़की जिज्जी, तब बतावती हैं ललका गुस्सा उस्सा दूर करा। कब से गोहराए गोहराए जात रहन हैं। अरे तू होतू तो उठाए के डंडा मार देतू, ना सुनित तो। जौनी मेर गोहराएन हैं, हम तो बरवे खाली हुए पकड़न। अरे जाए दिया हो ललका बहिनी, काव करबू, ना सुन पाएन तो गलती मानत ही ना। जब सुन ना पायो तो गलती मनबू है ये, जो जानी गई तो गोहराए है ललकी। और हियाँ आए के गोहरावे का कोनो शौक नाय रही हमरे, जानती है बड़की जिज्जी। और घर में जौन बुढ़िया बा एक ठी भतार काटी, उहे मारे रही, नरक कई देहे रही कि जा मोटका के बलाए लावा। कहाँ गए हैं, कहाँ नाय, टेंशन में रही तोहरे, 4 घंटा के निकरी हुआ घर से। और तोहरी जाती बड़की जिज्जी, मारत बुढ़िया हमहू के परेशान कई के धई दियत भतार काटी, चैन से बैठे नाय दियत एह गर्मी में घरे। अरे ललका बहिनी छोड़ा बात, जाए दिया, जौन होइगा तौन होइगा, भुलाई जा, जाए दिया। चला देखी बुढ़िया काहे ताय बलावत रही ही। आ चल तू ना बड़की जिज्जी, चला, तू इनका मोहानी है, बूढ़ा छहानी है, चला। चल मोटकनौ भतार काटो घरे, मैं चार गारी पइहें बुढ़िया तो सही होइ जइहें, जौन हमरे ऊपर इतना रौब झारी हैं। और मोटकी भैंसिया तो गइन रही बहिनी, 4 घंटा होइ गवा, और ललकी गए ओका हियरे, वो भतार काटी न जानी कहाँ रहि गए, वो ना बहिनी देखाई परी, 1 घंटा होइ गया। आज आवे ये भतार काटी, तनका दुइनो हम बताई थी। अरे ओ मोटकी भैंसिया, ललकी, मोटकी भैंसिया, वो कहाँ रहि गई हो? और ललकनौ भतार काटो गई, वो न जानी कहाँ रहि गई, वो ना बहिनी देखाई पई। राम ने बहिनी कहत ही एकदम जीव जरि के बाय पतोहन से। आज आवे ये दुइनो जनी, तिनका दुइनो जनी के हम बताई थी। इतना हमार जीव जार देहे बाई मोटकी और ललकी कि आज हमरे ठाढ़े बैठे रहाई से नाई ना। हे, हे, हा, हा, ला, ला, ला। चांद तारे फूल शबनम, मुझसे अच्छा कौन है? गावत है। हियाँ आए के हमें सुनावत है, जले पे नमक छिड़कत है भतार काटी। देखी तो बहिनी कौन आई। ला, ला, ला। हे मोटकी भैंसिया गदहिया, भतार काटो गाना गावत है, हाँ, मोटकनो धौलो। हाँ? अरे मोरी मैया, ये बुढ़िया भतार काटी का होई गवा? ललकी तो बतउबे न भए कि बुढ़िया गुस्सा में बाय भतार काटी। ये तो बुढ़िया बड़ी गुस्सा में बाटे। अरे मोरी बहिनी, हमरे तो बड़ी डर लागत है करे गुस्सा पे भतार काटी के। देखतिया कौनी मेर हाथ फैलाई बा गुस्सा में। हे भगवान, आज ये बुढ़िया से हमका बचाए लेहा भगवान, बचाए लेहा भगवान। बहुत गुस्सा में बाटे भगवान, बचाए लेहा। हे मोटकना भैंसियऊ, ओसरियऊ, ऊपरा का का मुनुन मुनुन पढ़त या भतार काटा, हियाँ आवा ता। अरे बहिनी, खुशी होई जाई, नहीं तो बुढ़िया अउर चाल लात दे भतार काटी हमका। का आए अम्मा, का आए? काहे के इतना गुस्सा में बाटी हो अम्मा, हाँ? गदहियऊ हो, भैंसियऊ, अरे निचवा देख ले, निचवा वही गहुआ हलि गया है, खाए वाला है, रोटिया बनाए बनाए खाबू वही का, भतार काटा वही हलि गए हैं भैंसियऊ गदहियऊ। देखतिया बहिनी, ई मोटकई भैंसिया गदहिया यही हलि गया है गहुआ में, यह रोटिया बनाए बनाए हमहू के दे बहिनी, ले बूढ़ा खा। अरे मोरी मैया, एक गलती और होई गई बहिनी, बुढ़िया भतार काटी का और ओढ़र मिल गवा। अरे मोरी बहिनी, निचवा ना देखेन, ए गहुआ में हलि गएन। अरे भागा मोटका, भागा निकर के, नहीं तो बुढ़िया तोहरे जीव का ऐसन लागी है, और लाग जाए। काहे के निकर के भागी है मोटकना, हाँ? ये मूंद के चला थी मोटकना भतार काटा। कहाँ गई रही हो? भैंसियऊ, 4 घंटा से तू गायब यहाँ। अब बहिनी का बताई, ई ललकी भतार काटी हमका फंसाए दिहिस, अपना न जानी कहाँ गायब होई गए बहिनी, ना आई। और कहाँ गए रहन बूढ़ा, कहूँ घूमे उमे ना गए रहन, जौन तनी गुस्सा में यहाँ। अब बगिया में गए रहन, नहीं तो गदहरे तूर लिया थे, मो जानत हो। नगीचे नगीचे आम है, एका जानती है नीके तू। तब इतनी गुस्सा में भई बाटू। अरे बहिनी, मोटकी तो बतिया सही कहती है, हमरे पेड़वा में अमवा बड़े नगीचे नगीचे फरा बाय बहिनी बगियवा में। गदहरवे बहिनी जात है वही दुपहरियवा में, सब अमवा पीटी डावत है बहिनी, नगीचे नगीचे बस सब तूरी लावत है। अरे बहिनी, बुढ़ियवा का अब नीचे दबावे के ताई मौका मिल गया बाय। अब इनका भतार काटो बूढ़ा का छोड़ब ना, जौन हमरे ऊपर इतना रौब दिखाई। अब मजी आए बहुत, आगे आगे देखत जायु बहिनी, मोटका कवन मेर बुढ़िया के गेर में लिए थी। ललकना भतार काटो बहुत दिमाग से चली, वो हमें भतार काटो देखिए। चली बहिनी, बुढ़िया जवाब सवाल करी। अब का भवा बूढ़ा, का करे मुँह बाए है भाई के भरसारे? अब एक मोटकी भतार काटे के चांस मिल गया। अब कहाँ भाग गया बूढ़ा, कहाँ भाग गया है? अरे बहिनी, अब लागत है मोटका भतार काटो चार बात सुनती है बूढ़ा से, अब मजा आए। चली बहिनी, चुप्पे मौज ली, मौज ली। मोटका जौन चार बात सुने है, बहुत हमरे ऊपर रौब देखावत ही कबो कबो। अब कहाँ भाग गई मोटकनो, कहूँ तो ना? नाही बूढ़ा, भागी ना ना। जान गयो, मोटकनी कहूँ घूमे ना गई रही, तो भाग गया कल्ले से। न कौनो गलती न गुलती, फालतू रौब देखायो, ऊपर से ललकी को भेज दियो। जा मोटकी के बुलाए लाओ, नहीं मोटकी कहूँ घुमंडा मारत हुए, जाए के आराम से बैठ के सिमला खावा लियत हुए। यस तोहरे विश्वास ना न बूढ़ा। अरे बहिनी, ई का हम सुनत ही दादा? अरे मोरी मैया, ई तो मोटकी बजिए पलट दिहिस। बुढ़िया का डांटे, मोटकी डांटती है बुढ़िया का। ए मोटकी बहुत दिमागी है। आराम से देखा ललका चुपचाप, नहीं तुमको चार बात सुनाई मोटकी। का हो बूढ़ा, काहे बोलती बंद होई का? ओ मोटकना हो, हम जानी घूमे गए हा, यही के ताई ललकी के भेजन है, एका ना जाने तू अमवा पेड़वा के तरा गए हा। अरे हमार मोटकनी पतोहिया अच्छी पतोह हुआ, इतना हमें जनाइन का चाही कि मोटका हमार कौनो गलती न करी है, लेकिन जरी जाए हम तो जानी घूमे गए हा। आ जाए दिया मोटकनो पतोह हो, जाए दिया, अब जौन होइगा तौन होइगा। आ काहे के जाए दी बूढ़ा, हाँ? काहे के जाए दी? तू तो ना छोड़ तू हमका। देखत यह बहिनी, आपन बात आई तो बूढ़ा कहत यहाँ जाए दिया। अब पतोहन का बात रहा तो बूढ़ा धई के चढ़ लिया थी खोपड़ी पे। पाँव तो मार के गिराए दिए। मार के गिरावे के बाद तो बहिनी जाए दिया। हम देखबे भाई बहिनी जब आए ने तो बूढ़ा भतार काटो कितने गुस्सा में रही, ऐसा लागत रहा बहिनी अब्बे मार के हमका गिराए देई है ये, या तो घरे से निकाल देई है, जौनी मेर गुस्सा आनी रही, जौनी मेर हड़काई हमका। गरियवो भाई बहिनी ये बूढ़ा। आपन बात आई बहिनी तो बड़े मनहंगे बोलती है बूढ़ा। सोचित बहिनी बूढ़ पुरनिया हुए का बोली, का बोली हम इनका बूढ़ा का। हमारे सबका बहिनी कंचो गलती रहा तो बूढ़ा छोड़ती ना है हमारे सबका। चार गारी सुनाई है, चार बतियो सुनाई है, डटबो करी है, जवन ना कहे के बहिनी तवन तवन ये बूढ़ा हमका कहा थी। ऐसे सुन के रह जाई थी बहिनी, बोली तो ना है। अब बूढ़ा फंसी है अब चक्कर में, देखतिया कैसे सफलाती हैं। अब इनके मोटकी पतोहिया होई गए ना भाई, तक का भैंसिया रहन है हम, वो असर ही रहन है इनकी ताए। ठीक है तो कहत ही बूढ़ा, कौन गलत कहत ही? कहे यह तो कहत ही। अरे मोटका पतोहिया जाए दिया, जौन होए के रहा तौन होई गया, अब जाए दिया, भुलाई जा, जाए दिया बोले का। अब तो हमसे गलती होइन गए, मोटका पतोहिया, का बताई अब। अरे मोरी मैया, ई का हम सुनत ही दादा, बुढ़िया तो अपना ही गलती मानत है। हम तो जानन झगड़ा होए दुइनो जनी में, लेकिन उल्टे सब कुछ होइगा। गलतियाँ ना होई गया है बूढ़ा, बहुत कुछ होइगा बाय, बहुत कुछ। ये जौन गहुआ फैलावा बाय, जान के ना धरन गोड़वा हम जानती है, हाँ? गुस्सा में रहू, हम घबराई गए हैं, चली गए हैं वैसे। तब गोड़वा पड़ गवा बूढ़ा घबराए के, जौन वहू के ताए हमका चार बात सुनाई हो। जा ये मोटका पतोहू, काहे गुस्सा नहीं है, बात का बतंगड़ बनावत यहाँ जाए दिया। अब झगड़ा बढ़ाई बढ़े, घटाई घटत है। ठीक है बूढ़ा, आज तो छोड़ दियत ही, लेकिन अब यस गलती किहू, जौनी मेर हमका हड़काई हो, और हमार गलती न रहे, तब की तुम्हें छोड़ब ना हम। आखिरी चांस दियत ही बूढ़ा तुमका। देखती है बहिनी, इतना गुस्सा दिखावत ही है मोटका हमका। ठीक है मोटका, ठीक है। अरे मोरी मैया, ये बुढ़िया भतार काटी के मोटकी के सब बतिये मानत चली गई। कहती है ठीक है।